अरे दादा, दीदी आई गई। अरे, ई बताओ, तू का करत रहे बहिनी? अरे कुछ नहीं दीदी, अबहीं किया तो कई का काम बैठे हैं अबहीं के दिन। जाओ दादा, ई कुल कपड़ा जल बल पर, तोरे इतना नहीं तमीज है। अरे नहीं दीदी, रखे जात रहे, रखित बा दीदी। मने जो कहूँ चला जाओ तो तोहरे ही नहीं है कि हाँ तू ढंग से कुल कपड़ा देखा तो फाड़ चीर के कुल बहाई दे कपड़ा पड़ा। अरे नहीं दीदी, अबहीं किया रखते है, अबहीं किया उतारन है, रखित बा दीदी। कौनो काम सुधारे घर के नहीं हुअत है। अरे कुल तुम्हें धै दिए के चाही, ओ छत पर से कपड़ा लेके आयु रहा। हाँ, लेके आ रहे नहीं, लाइके धै दियन, गर्मी लाग रहा, बहुत गर्मी। बड़ी गर्मी तोहरे लागत है। लाग रहा गर्मी दीदी, तब हम जाओ हमार मैया, और बर्तन वर्तन? अरे दीदी, छुट्टी नाहीं पाएन, टाइम नाहीं पाएन है, पूरा दिना टाइम नाहीं पाएन दीदी। बहुत गंदी आदत है, कपड़वा का करे उतार लिया थी उ? दीदी, जात रहन बर्तन में माजे जात रहन दीदी, आई तो माजित बा। हमें आदत नीक नाहीं लागत, एक बात जान लियो, हाँ नहीं कहे। कौनो काम तू ढंग से नहीं करतू, लिबी लिबी करतू। ई सब बर्तन सुबहिया के बर्तन हो, तो हम माजियो धोयो नहीं है। नाहीं दीदी, माजे जाइत बा दीदी, हम आइत बा दीदी, आइत है। देखा था? अरे का हुए? चना भिए रहन दीदी। जा हमार बहिनी, चना भिए रहू तू, गन्हात बाटे। जात रहन भियावे चना, वो भूजे चना, लेकिन आप सब गोहे चला गए, चाहवा पिए लागे। कौनो जिम्मेदारी से काम तो नहीं करती हूँ। अरे दीदी, अब बोल दियो तो ये कहबो कि बोलत ही दीदी, बोलत ही दीदी, बोलत ही। नाहीं दीदी, हम जनते ना रहन, हम भुलाए गए रहन, कहित बा। जात रहन माजे धोए दीदी, कुल करित बा। अब बप्पा के चाय दिए रहू? भुलाए गए दीदी, चाहवा नहीं बना, बप्पा रहबे नहीं किहिन, कान कहाँ गए हैं घूमे, जानो गाँव गए हैं घूमे। तब क्या कर लेकिन ढंग से काम किया करो, हम ई आदत नहीं नीक लागत, जानी। भिनौखो के बर्तन हुए, कुल ऐसे जल बल परा बाटे, तू सारा दिन करत का रही, हमरे समझ में नहीं आवत है। हम कम से कम 5-6 घंटा होई गए। कपड़ा धोएन, बर्तन माजन, सुबेरे कहिया झाड़ू चार ठो कपड़ा धोए, 15 साल लाग और का नाम हो, लड़के बच्चे नहीं है, नहुआयन धोआयन, बाकी सारा काम किया ना, दबही के बैठते है, तैसे आप आई गवा। तो सुबहिया से तुहे ई जरूरी रहा करब कि तुहे लड़कन बच्चन के नहुआए, वो कपड़ा पड़ा धरब उठाए जरूरी रहा। आइन स्कूल से यहाँ आइन, भूख लाग रहा, खाना मेकअप एको घड़ी तार उतरे ना, लाली उतरे ना, लिपस्टिक उतरे ना, बिल्कुल लगाई रहा है, खाना पीना खात पियत। अरे दीदी, अबहीं किया लगाउता है, अबहीं किया है, बैठे और हैं। खाना धरे हो बहिनी, ये का हो धरे हो? वो सुबेरवा बचा है जवन खिचड़िया। ये के खाई अब? अब सब खाई लिए, थोड़ा थोड़ा दई दिया, अब खाई ली है सब है। कौनो काम ढंग से नहीं कहे जात है कि कौनो काम ढंग से कही जाए। किचन छोड़ दियो तो किचन फूंक जात है, आग लगाई देती। और कहूँ जाओ, बस काम सौंप दियो तो तौने फूंक देती, आग लग। अब भागो तो जाओ, भागो। अरे नाहीं दीदी, करित बाटे, हम रहे दे। अरे रहे दे दीदी, करित, रहे दे, रहे दे दीदी, करित बा, रहे दे, रहे दे दीदी। हाँ। रहे दे, करित है। अरे दीदी, गलती होइगा, का कही, अब उनसे बरस करते हैं, एको काम नाहीं बाकी रहिगा कि ना किए हुए। अब ये हुआ मार दिया, कुछ कह दिया, तो ये चार मनई कहिए, "देवरानी के मारत ही, देवरानी के मारत ही।" बस खाली सजे संवरे के, लिपस्टिक लगाओ, बिंदी लगाओ, कुल करे कह दियो। देखी घर में का हाल चाल है। ए हमार बहिनी, ई बतावा, हियाँ आओ, हियाँ आओ। आइत बा दीदी, का भय? का बा दीदी, का भय? आइत बा। का भय? तू जब बहरवा बैठी रहो तो एसिया का करे चालू कइ दिहे रहू? अबहीं किहे चालू करते है। एकरे माने जब हम नाई रहन तो तू मस्त परी रहू। नाई। एसी चलाए के मस्त परी रहू। ओकर बिल इतना इतना आवत है ना कि का हम बताई। भुलाई गए ना हम चलाए। ऐ सारा मेकअप समनवा का फूंक दिहू जरि गवा। रखित बा दीदी, रखित बाटे। काव काव, जब हम आए ना तब तोहरे भाई के चलाओ, जल्दी जल्दी कुल कइ लियाई। दीदी, सुबेरवा से बैठे नाई है। आप सोचा जाता कि बैठी रही, बैठे नाई नाई है। बच्ची, बहुत सोचे रहन, बहुत सोचे रहन। हम तो जानत रहन तू बहुत नीक बहिन, मिलके ठीक से रहा जाई, करा जाई, खावा जाई, लेकिन बहिनी तू हमें जब हम नहीं करी तो बाटे तब कतना कतना काम करी। अरे तू कमावे काव करत हो, देखा तू कुल परा है, एका कुल परा है। और सुबहिया बाबा के हियाँ उनके दादी के उ लगाई गए, देखत हो? सुबहिया लगाई के ऐसा तब से परा है, एका कि नाई कि हम उठा के धोए बहाई दिए, यही मेरे का तू उठा के पोत दिए तोरे मुँहा महिया। अरे नाही, रखित बाटे, जब से आई है बरबर बरबर की है। जब से आए ना बरबर बरबर नाही। अब बताई तो दूसर के होत ना तोहरे उजिया पे बहिन तो ना होती हुई, बस देवरान होत ना तो बोली पकड़ के हम पटकी दिया ही तो बहिन कहिया कवन लिहाज रखत हो, जैसे आवत ही बोले शुरू हाँ, काहे ना बोली? जो सामान नुकसान रही तो जैसे बोला। आवत तैसे बोले लागत रही, यहाँ ना तिनको बर्दाश्त होत के, चलो बहिनिए हो तो लाओ कुछ बर्दाश्त करके कुछ सही कह के बोली। अरे हमार मैया रे दादा, एकरे मतलब जब हम नाई रहित है तो ई पकौड़ा आवे, नमकीन आवे, चाय आवे। पकौड़ा वो हम नाई खाएन, वो सुबह ही एक पकौड़ा जे मंगा मिठाई आवे, ई पकौड़ा ना हो तो का हुए? ई पकौड़ा ना हो तो का हुए? सुबह ही एक आवा, वो हम नाई जानत के लइके आया है, के खाइस। तो घर में हमरे के चलाए आए, हमरे समझ में ना आवत है। के आए के हमरे लड़के बच्चे खाए हुए, हमें का पता बा कि बस कौनो काम हो, कौनो नुकसान हो, लड़के बच्चे कई दिन, लड़के बच्चे कई दिन, लड़कन बच्चन के हम कहूँ तो पियाई तो कर दी, बहाई दियाई। तू अपे के नाई कही थे, जब उन्हन लड़कवे ऐसे तो खाथिन, ऐसा खाथिन, और कौन मेर खाई है, यह बताओ। ये बड़ा आदमी खाए हुए। देखा था, ये कंघे वंघे तो ऐसा उठाए धरे नाई देख चाही। हलो करो, हाथ धरो। बड़की आई है। देखो भाई, अगर सही से रहे को तो हमें बांट लो, अपन अंते रहो, हमें नहीं जरूरत है, हम नहीं बांट लिया, बांट लिया, उतना मौन आई। हाँ, तो बांट लियो, बांट लियो, बांट लियो, आप नहीं, बिहान नहीं आ जाए। हाँ, जो बांट लिया। हाँ, तो बांट लियो। तो चलो बांटो यही लागे। हाँ, बांट लिया, आवे जो, आई जाइए तो बांट लिया। काहे? जब तोहर आई जाए, तोहर काम निकल जाए, तब तू बटबो। हम नहीं निभा पाइब, एक बात तू जान लियो। हाँ। कमाई के दियत बा? कमाई का? जितना बोली तू, उतना तो चढ़ी जाते हो, चढ़ी जाते हो, कहते दीदी, दीदी करे। जवन कमान है तहारे आदमी ना, तोहरे बियाहे में कुल लाग है। अच्छा, तू वैसे लारिन, तोहरे में नाई लाग। हमें जौन में लेके आ रही, तुम सभे जानत है, पूरा देश जवार जानत है। जाने तो तू ही कुल पहिने, हम का पहिने है? पूरा बौना पुरवा जानत है, जाने। तो देखात बा कि किया पहिने है, किया नाई पहिने बा। हमरा जे पहिने, हमार महतारी जब मरी रही, तो वह आपन दिहिस रहा। ठीक है, हमार वहाँ का बोलत है, धान पाट में पड़ा रहा। तोरा महतरिया कुछु नाई बा, एक ठो बेड तक नाई दिहे रही, तो सोना अरे, जब नाई दे रही, तब नाई दे रही। अब जाओ, हमार नैहर देख लियो, तोहरे नैहर में दलिद्दर नाई है। नैहरा जाने देखा बस, वो भगवतिया भरा गए रहे न अम्मा। गए रहे भगवतिया भरा। भगवतिया। का तोहरे में कमी होई गए रहा? का कमी होई गए रहा? हमें कमी ना, हमरा मुँह के ना तोरिया। तोहरे मुँह के नहीं तोरे, कमी का होई रहा? तो कुछ खाए नहीं पा रही हो कि पिए नहीं पा रही हो, कौन चीज नहीं पा रही हो? वह तो कही था, हम कमी ना आई भरा, लेकिन जितना बाईसी चला था, जैसा वाला कहानिया बा, तोर नैहर मोर देखा है, 900 गदहा बाना, खाली बाईसी चला था। आपन देखो, आपन। हमार का देखबो, हम तो कही था हमार दलिद्दर बा। दलिद्दर? बाईसी चला था। तोहार भौजाई पाँच घर की। अरे हमार भौजाई तू देखे गए रही? बिल्कुल देखे। देखे गए रही? हाँ, देखे। देखे गए रही, झूठा हाँ, कहिया अब वह कहुआ ना कुल जानित है। झूठा कहिया हुआ था कि हाँ, झूठा ना फुरैया, जानो कहित नहीं, कहित नहीं, कहित नहीं कि बेइज्जती हुई। था, खाती हूँ, कई, कई करता है, करो, हऊ करो, हई करो, लड़के देखो, बच्चन देखो, सब हम ही देख सुनो, सुनो, सुनो। और क्या दिया खात बा? सुनबा पहले, नहीं तो धोबा धई देबा। हाँ, तो धई दे, हम डराइत ना। सुनो, सुनो, हमार बात सुनो। जब तू ना आया रे, पहले सुन लियो, तो पहले जाओ, अगर बात हुआसी है, तो आज का सुनो। हाँ, सुन लियो, सुनाई दियो। जब तोहार नाई बियाह भय रहा, हाँ। हम पहले पहले आयन है, हाँ। पाँच नंद रही, तीन देवर रहे। तो हम का करी? सबका बनाइब, खवाइब, सैंतब, माजब, धरना, उठौना, बूढ़ा जाति रही, एको काम करत रही कि न तू लोग एको काम करत रही? के करत और रहा? जब से हम आए तब से तू बैठी है। जब से तू आई हो ना, हम आए तब से तू बैठी बाटू, सब कई सेवा कर, तोहरा कर, तोहरा मर्दे कर, तोहरा लड़कियन बच्चियन के सब कई कर। हमरे मर्दे कौन सेवा कई दे तू? सब कई का है, उन्हों नहीं का चाय पानी कपड़ा लत्ता, जब तक आवे रहा तब तक घुघटवे में रहा। घुघुटवा में रहा, वहाँ देख झंडा फहरावत ही, हर हर का बोलत है, उलरत ही, लुलु लुलु यह गाँव, लुलु लुलु यह गाँव। अब ही कई के दौड़त ही चली है, हमें का है? कई के आवत बाटू, हम ना आई कई के आयन, हम कई के आयन। अब ही तो खुद कई के आवती हूँ। अब पर ना जतने कहा दीदी हुए, दीदी हुए, बड़ी इज्जत तो कर, बड़ी इज्जत करत हूँ। वो कहना बड़ी है ना बोलो, बड़ी है ना बोलो, वो तो नहीं मूड़क चढ़ का इज्जत तो करे, हमरे समझ में नहीं आवत। बहुत इज्जत करी, तारा नहीं तो वो देख ले तू। का देख ले तू? आ जा, भिड़ लियो, आओ। आओ, भिड़ लियो, आओ, आओ, भिड़ लियो, आओ। तेरी बाबा, तेरी बाबा। जेता नहीं है ना, वो करे होता नहीं। अरे, अरे, क्यों ना ये बचाओ, अरे दादा, अरे दादा, ये मार डाली। चला ना, जो हम बचाते नहीं कही थे। जवनिया जलाई वो भाई। जवनिया जलाई, जवनिया पाथा। जलाई भाई जवनिया। जवनिया पाथा, जवनिया पाथा। तोहरा पाथा, हम पाथब न सब। हम जवनिया तहार पाथा। हम पाथब, हम देखा। पाथा, जवनिया तहार, चल, चल। तोहरे जवनिया से नहीं, भथवा नहीं चलाई भाई, मुँह चलाई, मुँह मार ढारा तो जानी। मार ढारा, चलाओ। मार ढारा तो जलिए का। मार ढारा तू है। हाँ, हम इतना बर्दाश्त उर्दाश्त नहीं कर पाए। सास फूलेगा। दादा हो, यह मारिस, यह मारिस दादा, ये अब्बे देखाई तब टाइम तो। दादा हो, मार डारिस मटकी, अम्मा दादा, ये दिन भर कमा करा दे रे दादा। अम्मा लतियर लतियर मारिस ददैया, मारिस या करिया भइबे दादा, या करिया भइबे, गोड़वा तवा कुल तूर देस रे ददई। हमरे मर्दो नाई बाटे रे दादा। अरे बाप रे। जब दिया के काम कर। रोए नहीं, बढ़िया रोए। नमस्ते दोस्तों, ये हम लड़ाई नहीं कर रहे हैं, ये मेरी बहन है और हम उसकी छोटी बहन है। दोस्तों, हम दोनों लड़ाई नहीं कर रहे हैं, बस एक वीडियो बना रहे हैं जो देवरान और जेठान में होता है। नमस्ते, वीडियो का समाप्त। अब तो बोला। दोस्तों, ऐसी बात नहीं है, हम लोग लड़ाई नहीं करते, हम लोग बहुत अच्छे इंसान हैं, बहुत बढ़िया हैं, ठीक है। हम दोनों बहनें ऐसे कॉमेडी वीडियो बनाते हैं और हम लोग का देवरानी जेठानी का लड़ाई झगड़ा कैसा लगा, आप सब कमेंट करके जरूर बताएं। असली में हो रहा है तो सर।